बहुत मंदिर पर गयन रहा, माथा टेकन रहा, बहुत मन्नत मांगन रहा, तब आज जाए के हमार जुगाड़ लाग पावा है। एक बार तो प्रभु स्वयं प्रकट होई गए, कहे लागे, "मांगो वत्स, क्या वर मांगते हो?" तो हम कहन, "वर नाई प्रभु, वधू चाहिए।" आज लागत है मनोकामना पूरा होइ जाई। बहुत देर लगावत ही न बहे, चाहवो पानी कुछो नाई लाई, और हमरे भूख लाग रहा। अच्छा लाओ, जब तक आवत नाहीं, एक ठो गनवे तोहरन का सुनाई दिए भैया। हो रेलिया बहरन पिया को लिए जाए रे, रेलिया बहरन पिया को लिए जाए रे, वही रेलगड़िया में सवत मोर बैठी, वही रेलगड़िया में सवत मोर बैठी, बिजली कड़के सवती मर जाए रे, रेलिया बहरन पिया को लिए जाए रे। तू नहीं हो ना जे हम्मे देखे आयो है? ई तो लागत है फुलगेनवे घत बहुत बड़ी डिफाल्टर ही हो। हाँ, हाँ, सही पहचाना गए। ई बताओ, तोहरे गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड तो नाई ही? नाही, पहिले रही, बहुत दिन पहिले। उ ढेर दिन के बात होई गए, हमरे वनके में झगड़ा होई गए रहा, तो वह हमें चिढ़ावे खरती अपने एक बॉयफ्रेंड के साथ में फोटो खींच के भेजिन हमरे लगे, तो हम का किहन, उनके बप्पा के लगे भेज देहन। अब संझा खूब कूट गई, तब से वह अपने घरे, हम अपने घरे, हमसे उनसे कौनो मतलब नाई है। देखो भाई, जवन है जवन हम साफ साफ बताई देते हैं, एक जनी रहीन, लेकिन अब हमसे उनसे कौनो मतलब नाई है। सही कहा था। हाँ, तब और का, हम झूठ छोड़ के सही के किनारे नाई जाई थे। हम्मे खरती कुछ लायो नाई। ए भैया, लागत है तो फुलगेनवा घथई हो। ऐसन है, लावे के लिए गए रहन, एक ठो दुकानी के सामने बोर्ड लाग रहा, बनारसी साड़ी 10 रुपया, नायलान 8 रुपया, काटन 5 रुपया। तो हम कहन कि जाई यहीं खरीद ली, बहुत सस्ता है। तो जब वह दुकनिया पे गयन तो देखेन उ कपड़ा प्रेस करे वाली दुकान रहा। हम कहन चलो अब और आगे ले लेवे, फिर आवत आवत पहुँच गयन तोहरे घर ही रही, हम कौनो दुकनिये नहीं परा। तो कुछ खाही वाला ले आए होते हो। बाहरी चीज नहीं खाए के चाही, तबीयत खराब हो जात है। तो अबहीं तक सदिया काहे नहीं भई तोहार? शादी के तो हमरे लाइन लाग रहत रहा, लेकिन हम ही नहीं किहन। काहे से हमें पता रहा कि हमरे किस्मत में कौनो शहजादी लिखी है। अबहीं अगले हफ्ता के बात हुए, एक ठो लड़की हमसे कहिस कि शादी कइ लियो हमसे। हम कहन काहे? तो कहिस हमरे पापा हमरे गांव का सबसे बड़ा आदमी है और हम उनके इकलौती बेटी हुई। तो हम कहन ठीक है, कौनो बुरा नाई है। उनके घरे पहुँच गए तो वहाँ पहुँचे के बाद पता चला कि ओकर बाप गांव का सबसे बड़ा आदमी नाई है, उम्र में सबसे बड़ा है, 105 साल के रहे। ई बताओ, काव करत हौ तू? हम्मे कुछ करे के जरूरत ही नाई है। हाँ, बाप दादा इतना रईस रहे, इतना खजाना छोड़ गए हैं हम्मे खरती कि जौने कौनो हिसाब नाई। अगर हम रोजे करोड़ों खर्चा करी ना, हाँ, तो 1000 साल तो चलबे करी। तब तो बहुत बढ़िया है, हमरे लड़कवन के जिंदगी बन जाई। अरे, अबहीं सदिया के बाद लड़के हुइहैं, तब सोचो उनके बारे में। आय, काव कहा था, हमरे आठ लड़के हैं पहिलन से। हमार सदिया भय रहा, लेकिन वो आदमिया हमार बहुत निकम्मा है, यही के नाता हम सोची थे कौनो बड़ मनई देख के बियाह कइली, अबहीं जिंदगी काहे खराब करी आपन। का भय? आई थे 1 मिनट, बहुत जोर से लाग है। एक तो तुअर आदत नहीं ठीक है, बुलावे लागो तो ते सुनत नहीं है। शादी ब्याह की ऐसी तलब लगी है तुम्हें, हमें तो लगता है ब्याहे के पहले न कूट दिए जाओगे। अरे बड़के बप्पा, गोल गोल ना घुमाओ यार, साफ साफ बताओ। एक तो वैसे दिमाग खराब है, तू और दिमाग खराब किहे हो। जरा न देवाओ, नहीं तो भगवान कसम उठा के फेंक देंगे, मुंह के बल गिरोगे। पिछवा से चिल्लाइत है कि भैया ऊ घरा नाई होए, ऊ घरा नाई होए, घुस गए दूसरे घर में। अरे साला, तब्बे तो कही कि रांग नंबर कैसे लाग गए भैया। आओ हमरे साथे आओ, यह ई घरा हुए। खौखई मचा रही, चल देबो न कुछ जाने न बूझे। तब्बे तो सब कहा थे कि जल्दी काम शैतान के हुआ था। बड़के बप्पा, ई तो सारा और हाई फाई लागत है, हमें तो लागत है फिर गलत जगह आई गवा गए। अरे तै काहे टेंशन लिया थी बे, हम है तो का गम है। तुम्हारे चक्कर में तो मैं जंगल में पहुंच गया था, रास्ता गलत बता दिए थे तुम। बड़के बप्पा, ये कौन है? लड़की का बाप है क्या? ना ही, लड़की के जीजा हुए। तो जीजा का यहाँ क्या काम? अरे ऐसा है ना कि लड़की यनही हियाँ रहा थी, ओकर देखभाल पूरी जिम्मेदारी यनही लिहे हैं। हम कहाँ आए के बाझ गए। ई ससुरा बहुत सांघर मनई है, सकलिए से देखे में ससुरा बहुत बड़ा छिनार लागत है। कहाँ आए के हम बाझ गए। ऐसन है, आवे में कौनो परेशानी तो नहीं हुआ, आराम से तो पहुँच गए हो ना? हाँ, कौनो दिक्कत नहीं भई आवे में, बस थोड़ा सा गांव के बाहरे लफड़ा हुई गया रहा। ऊ कैसे? अरे हम आपका नाव पूछन कि वनही हियाँ जाए के रहा तो ऊ ससुरा गरियावे लाग। के का, तू है? नाही यार, तू है, उल्टा सीधा बोले लाग। हम कहन है जमान समार के बात किहे, रिश्तेदार हुई हम उनके। तब मने जाई के कुछ ठंडान। बहुत हरामी हरामी मनई है ना हमरे गाँव में। हम्मे तो तुहूँ ऐसे लागत हो। कुछु कहत हो का भइया, थोरेक तेज बोलो। नाही, कहत रहन कि लड़की बुलाइ देते हो, देख लीत। अरे यार, लड़की तो बुलाई दीत है, ई बताओ नाश्ता वास्ता मंगाई? नाही, नाश्ता वास्ता बाद में होई, लड़की बुलाइ लियो पहिले। एक काम करो ना, शुरुआत नाश्तवे से करो, पहिले नाश्तवा मंगाइ लियो। देखो, नाश्ता के जबरदस्ती नाई है, नाई मन कहत है तो कौनो बात नाई है। अच्छा ठीक है, कौनो बात नाई है, मंगाइ लियो, नाई रिसियाइ जाबो। अरे नाही यार, अब मेहमान हो हमार, जवन कहबो उहै हम मानब हो, नाई मन कहत है तो कौनो जबरदस्ती नाई है भइया। जाओ ससुरऊ, भूखे मार डरबो तू। तो एक काम करो, देर ना करो, लड़की बुलाइ दियो, देख लिया जाए। ठीक है, अब्बे बुलाइ दीत है। हे मिथिलेश, हियाँ आओ। अरे, ई तो लड़की नाई, लड़का हुआ, हम लड़की देखे आयन है। अरे चुप रहो यार, ई ओकर भाई हुआ। हे मिथिलेश, एक काम कर, बसंती का बुलाइ दे। अच्छा ठीक है जीजा। अरे बाप रे बाप, अब जाए का जीव मा जीव आवा, हमार तो करेजवा धक्क से होई गए। हमरे तो हार्ट अटैक आइ गए रहा गटैया तक। थोरेक देर और ना बतावत ना तो बहरवा आइ जात। तोहरे सब भइया लड़िका के नाव लड़की के काहे धरे हो? अरे नाम में क्या रखा है, काम देखो उसका, अच्छे अच्छों का काम तमाम कर देता है। उसी से तो गांव में हमारा मान सम्मान है, लोग डरते हैं हमसे। तीन मर्डर किया है उसने, 5 साल जेल काट के आया है। अरे बाप रे बाप, सारे सब क्रिमिनल है का हो? आओ आओ बसंती। अरे बाप रे बाप, अब जाए के जीव मा कुछ सुकून आवा। जीव धुकुर धुकुर करत रहा कि कैसे हुइहैं, कैसे हुइहैं। जैसे भी हैं, बहुत नीक हैं। बिटिया, तोहार काव नाव है? बसंती। जितने खूबसूरत तू हो, उतने खूबसूरत तोहार नौवो है। जा बसंती, अब जा। अरे नाही, अबहीं रुके, अबहीं कुछ बात करे के है। ऐसन है, लड़की देखे आए रहे हो, अब लड़की देख लिहो, अब जाए दियो। जवन बात करे के हो, जवन हमसे करो। लड़की तो भइया हीरा है, हीरा। हम्मे तो पसंद है, अब पंडित का बुलाई के यही लागे कुंडली मिलवाई दियो, शादी के दिन ठिकाना धई दियो। अरे तुहैं पसंद हईन तो ठीक बा, वनहू का तो पसंद हुए के चाही। अरे कल्लू का केउ नापसंद कई नहीं सकत है। हाँ। ऐसन है, बिना उनसे पूछे हम कैसे हाँ हाँ कह दी? अरे तो बुलाए के पूछ लियो यार, कौन विदेश में बैठा हो जौन 20 रुपया मिनट कटत है? अरे ये सब शादी ब्याह के बात है, अब मैं जल्दबाजी नहीं, अब पूछ लेबे दुइ चार दिन में। एकर सारे के इरादा ठीक नाई है। ऐसन है, अगले हफ्ता में हमार फ्लाइट है, हम चला जाब विदेश। अबहीं तो एकर पासपोर्टो नाई बना है, आधार कार्ड जौन मेर बना है कि फोटो देख के मनई डराई जाए, तो ई विदेश कैसे चला जाई? भैया, हमार काम है चट मंगनी पट ब्याह। अगर करे के होए तो पंडित का बुलाए लियो, लगन विचार लियो और यही हफ्ता में कई ढारो। बहुत बढ़िया शुभ मुहूर्त चलत है शादी के सीजन। अच्छा ठीक है, तो एक काम करो, बिहान हम पंडित जी का बुलाए लेत है और दोनों जन के लगन बिचरवाए दिया जात है। चलो ठीक है, कौनो बात नाई है, एक दिन के बात है, रुक जाइत है, का भाई, कौनो दिक्कत नाई है हम्मे। अरे सारे, गन्ना झुरान जात है हुआँ, वही गन्ना के भरोसे हम 20,000 कर्जा लिहे हन केहू से, कहूँ गन्ना ना पैदा भय तो हम्मे जान लियो उनके यहाँ हरवाही जोते के परी। आज चलो, बिहान चला आवा जाई। अरे बड़के बप्पा, कल्हिया जब हम सींचत नाई रहन आपन, तो तोहरो सींच दिहन रहा यार।